समधी नहीं मिलत है। ये बहुत बदतमीज लड़की है भैया, कैसे रिश्ता तय करबे? अच्छे हो? कैसे मालूम है लल्लन भैया? अरे रास्ता मिले रहे भैया, बहुत उल्टा सीधा बोले रहे। अब बताओ, मेल खाए हमरे बेटवा के साथे? हाँ, तुम्हारा बेटवा मेरे साथ मेल खाएगा? खाएगा। उनको देखो पहले। उससे नहीं, मतलब पढ़ा लिखा है, समझती है? मैं भी पढ़ी लिखी हूँ। कितना पढ़े हैं? जितना तुम पढ़ नहीं पाओगे उतना पढ़ी हूँ। हमारा बेटवा आठवाँ पढ़े भैया। शादी नहीं करूँगी। सुना पहले, हमारा बेटवा आठवाँ पढ़ा, नौवाँ पढ़ा, भैया 10वाँ बस। फेल हो गया आज इससे। नहीं, फेल नहीं भा। लड़का भी वैसे ही रहेगा। पहुँचे वाला रहन स्कूल में, छुट्टी हो गया। तनी कमर दबा दए राजा, तनी तेलो लगा दए राजा, तनी खाना खिया दए राजा, तनी पानी पिया दए राजा। अब अच्छा वीडियो बनता है, अब फेमस होइ जाब हम। ये करबू, ये देखा है बिटिया बियाह लायक भया, सर्दी जाला ये रकम का, ये तो देखबो करबू क्या और कुछ काम है? का करी? तब फिर कै लेहु बियाहवा? बियाहवा तो होबे करे, कैसे सबका हो जाए? होबे। ये कहे हो जाए? एक जने परदेस करत हाँ, एक जनी नियौरा चली गए हाँ, मेला देखे के, न जानी कितना मेला धरत यहाँ हुए। तो मेला करती है तो तू करे के बाद बिटिया? तुहिन बूढ़ी हो, तुहिन कह दे का? हम कहाँ से कह दी? हम तो खुदा बूढ़ा आ गए, यही बड़े जांगर पौरुख बा। जौन हम कह दी, मतलब देख ही नहीं जात है। मेरे देख ही नहीं जात है। नहीं तो करा जौन मन है। मटका जा। रेणु। ए बूढ़ा, अइहें चिल्लइहें, तसला तो फूटा ही, अखी फूट गया है, दिलाई नहीं पावत यहाँ, और वो तो बड़ा बड़ा हाँकत ही। गुस्सा लागत है। और एक जने कमाए गा हाँ, ओए दइहरू की नाती, ओनहु पैसा कौड़ी भेजे के जिन कहा। हम का करी, मेहरारू होई के हम चली बिटिया के शादी तय करी और परदेस कमात रहें, करे परबे करे। अब चाहे जैसे करी, चली पुरखा भैया से हमहिन बात करी। हेलो, हाँ, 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 घर पहुँच गई हूँ। रिक्शा नहीं मिल रही है। हाँ, नहीं, इस बार जाती हूँ ना तो मम्मी से शादी की बात करती हूँ। हाँ, नहीं, अभी पहुँची नहीं हूँ घर पे, पहुँचने वाली हूँ। रिक्शा नहीं मिल रही, बस रिक्शा मिल जाए तो जाती हूँ, मम्मी से बात करती हूँ। हाँ, ठीक है, ठीक है, जान, अभी रखती हूँ। हाँ, ठीक है, बाय। रिक्शा नहीं मिल रही है। सुनो, रुको, रुको। जूरापुर जाना है। चलो। जूरापुर किधर जाना है? जूरापुर ही जाना था। इधर यार, काफी दिन हो गया ना आए, इसलिए। हेलो, एक्सक्यूज मी, ऐसा क्यों निहार रहे बुड्ढे? अरे मैडम जी, बहुत एकदम अच्छी लागत है आपका। हाँ, अच्छी नहीं तो क्या खराब हो क्या? बुड्ढे हो गए, शर्म नहीं आती तुमको? हमसे ज्यादा कुचुर कुचुर ना करा। हाँ, वो है। शहर, ऐसे बदतमीजी ना करा। अरे हम सबे देखा, हैंडसम है इतना। तुम बहुत हैंडसम हो, बुढ़ा गए। बाल एकदम डाई करे मैडम जी। कहाँ से आवत है मैडम जी? मामा किधर से आ रही हो? मामा के घरे से। चला तोका पहुँचा दी मामा घरे से। नहीं, रहने दो, तुम मुझे ना पहुँचाओ। मैडम जी, कहाँ जाती है रिसियाई के? ए मैडम जी, सुना तो। अरे मैडम जी। बदतमीज हो तुम। बदतमीज है मैडम जी, शहर से आवत या तो का गाँव में भुला जाबो, हमारे रास्ता भी रास्ता बहुत आपके घर में बेटी ओटी नहीं है क्या? अरे अबे हम बियाह नहीं करे। बियाह नहीं करे हम, सोचे ऐसे रहो तभी बियाह नहीं आपकी तरह मिल जाए मैडम जी, हम बियाह कर लेबे मैडम। बदतमीज। मैडम जी, चाहे जौन का चाटा था, बहुत अच्छा लाग मैडम जी। मम्मी, मैं आ गई। मैं भी आ गई। का करत हो एक महीना? मामा किधर थी? मेमे के घरे थी। गई थी घूमने, आपने तो बोला था। चलो अच्छा भो आई गए है, पुरखा भैया से बात के ही, तोहका बरे लड़का देखा है। मेरे लिए? हाँ। बिना घर से पूछे? का तोसी पूछी? बिटिया हो हमार, पूछे पूछे। मेरा शादी तय किए होते। हाँ, जाई पुरखा भैया से बात कैली। मेरी मम्मी भी ना मेरा शादी तय कर दी, एकदम पागल है वो, शादी तय कर दी। उनको नहीं पता कि मैं किसी और से बात करती हूँ, मैं शादी करूंगी ही नहीं, चाहे जो हो जाए। ल्या, ले, ले, ले। अरे, सबेरे से खियावत खियावत परेशान ही। ले तै खाइ ले, उ ना खाए। नमस्ते पोरखा भैया। अरे, डिंकी के माई आइ गऊ। हाँ, और भले अहा? भले तो वही, काहे परेशान भऊ, फोन कइ दे होइत, हम खुदे चला आइत। अरे, हम कहे चल, अब बिटिवा आए है नहीं, हुआँ से नैहरों से। अच्छा, आइ गए? हाँ, हम कहे मिल ले, बताए दे कि लड़को को बुलवाए दे। अच्छा, अच्छा। तो ओका लिया के आई फिर? हाँ, लिया के चला उतन त ठीके रहन। तब की तो खिसियाइ के रहा है। चला, हाथ जोड़ लीन जाए, का करे का है। चला, ठीक है, फिर पानी पत्ता के व्यवस्था करब, फिर लिया के आउब, और का होई। कहते नाहीं, माई बिटिया तनिक दबे के नीचे में रहत हैं। हाँ, ई तो है, शुरू शुरू में नीचे रहा, बाद में चाहे चढ़िन जा। तो और तो का? सही है। चला, ठीक है, चलते फिर, हैं? हाँ, हाँ, चला, चला, हम इंतजाम कैली, देखा तुरंते आइत है। चला, तू सब जनी अब रहा, थोड़ा काम करे आई हम। सारे इनके, सारे चाहे बेटवा रहा, सारे चाहे ना रहा, कौनो मतलब नहीं है सारे। जिंदगी भर हमें इनके करे पड़ता है सारे का। चौंसे सारे के शादी विवाह कइ दे। अब भैया नहाए की हिम्मत नहीं यार, के का करी? एक महीना होइ गया सारे के नहाए। ससुर घूमत नहीं है दिन में सारे। अरे ललन भैया, अरे भैया, राम राम। पोरखा भैया, जय राम, जय राम भैया। कैसे भैया आया तू यार? कैसे का, थोड़ा काम रहा। हाँ, चला ठीक है भैया। बहुत याद आ, का भैया, हम ए बुढ़ाई दाएं, हम जब देखी तो का काम है करत रहत है। अरे भैया, का करी, का करी भैया, एक बेटवा सा निकम्मा होइ गया भैया। अरे भैया, अपन लौटानी की उमरिया है, थोड़ा सेहत पे ध्यान द्या। अरे मार मुराई जा, छुट्टी है ससुर, जिम्मेदारी समझिए तब समझिए भैया, अबे ना समझिए ससुर। अबे जिम्मेदारी है ललैया, तू बियाहवा कइ दे तो निपटे के सोचा ना। भैया का कही भैया, मजाक करता है यार, ये नहीं लिया गया भैया। सारे के मिठाई लइ गए, 300 रुपया खर्च करे, तेल लइ गए, पेट्रोल खर्चा बा। अब पता लाग भैया, दुल्हन नहीं आया हुआँ, बेइज्जती के, हुआँ समधिन के देखे करे, सारी बिटिया देखे करे, हम बताओ भैया। अरे लल्लन भैया। भैया, लेकिन जौन एक बात कही भैया, चाहे बिटिया ना रहे नहीं, लेकिन समधिन के देख के भैया पेट भर गया हमारे, काफी मजा आवा है। वह बतिया कहा आ रहे हम। का भैया, का, कहा भैया, कहा? अब ना कहबे त कब कहबे भाई? बुरा तो ना लागे? नाही भैया, का हमका गरियाए बता भैया, बुरा काहे के लागे भैया? तो पिंकी के माई आ रही कहीं, का कहत ही, लियाए के एक दाएं और चला आया। भैया देखा, हम बार बार ना जा भैया, मैं बेइज्जती करावत है यार, हुआँ का मुँह लेके जाई भैया, जाई फिर लौट आए भैया, उतना खर्चा नहीं है भैया। ललई ससुर कमाते ना, भैंस गोरू भैया जो डेयरी दूध जात पैसा पाए थे, वे खर्चा चलता है भैया, उतना पैसा नहीं है भैया, सर्विस करत हो हम। अरे लल्लन भैया, ई बरे पहलुए बताए दिन, बुरा तो ना लागे? नाही भैया, का बात भा? तो एक दाएं और हिम्मत बनावा ना, लड़किया आए बा। अच्छा। लड़की आए है भैया, चला ठीक है, पढ़े लिखे है, समझदार हो, बियाह तुरंत कर ले भैया। हाँ, समझा था? अरे लल्लन भैया, ई बताओ, बरवा अबे तक का रहा? अरे भैया, 1000 रुपया कह रहा, गारंटी ले रहा एक महीना भैया, ये पाके ना बार, अबे काला काला है। हाँ, एक मतलब पैसवा अच्छी जगह लगाया। हाँ, सूल हो जाए भैया। हाँ, सूल। जमा था ऐसे, चलो, चलो, सारी छुट्टी है। तो फिर जैसे कहा। हम तो कहती भैया निकल लिया, ललई ससुर आई यहाँ भाई, लिया तुरंत चला लिया। तो हम चली पहुँची? हाँ, पहुँचा भैया, हुआँ ललात हुई है ससुर का कहूँ लगा। हाँ, देख ले, ना। थोड़ा बार और झाड़ दे ललैया के। हाँ, ठीक है, नहा ली भैया, नहीं ठंडी में जान, लेकिन नहा ना भैया, ठंडी में गांड फटी पड़ी है। हाँ, ठीक है भैया, राम राम। राम राम भैया, चल। पहुँचा जल्दी। हाँ, हाँ, चला। ठीक बा। चला, अब नहाबो हम ना भैया, पानी बार भेज लेते, छुट्टी है, चला। ठीक बा, ठीक। चला। के नहा सारे का। राम के मर्जी, सारे बेटवा, सारे सोचा थे पतवा आ जाए, सारे हमहन बनाई, हमहन सारे इनके खवाई। ललई ससुर, ससुर बियाह शादी कर ले तो सारे पतवा तो होती कम से कम। का बा बाबू? अरे ससुर दिन में घूमत था, ससुर खाए खाए पेल के चला गया, ससुर बर्तन ऐसे पड़ा है, बाप हो गए ससुर बर्तन धोई, ससुर कम कम बियाह शादी कर ले पतवा आई जाए, कम कम हमहू तनी संतुष्टि रोटी खाई। अरे जब करउबे तब करब। अब आए भाई, ओए, पोरखा भैया, आवा रहन भैया। से रिश्तवा लड़कीवा आई है ननियरवा जौन करे सोई दिन। अरे का हुआँ लिया जा, बदनामी करबे, चार गाँव पता ला लड़की फरार ही है। फरार नहीं है भैया, बहुत शिक्षित परिवार लड़की हटे। अगर चला चलता बेटवा, हम तो सोचत है रिश्तो अगर हुआँ तय हो जाता है तो हो सके समधिन, समधिन बहुत बढ़िया आदमी है, हमके बात व्यवहार बहुत अच्छा लाग, हमका पसंद है। मजाक बना लेता हुआँ, बतावत है, नहीं रहत। नाही बेटवा, तू पढ़े लिखे बेशक उतना नहीं है, लेकिन इंटरनेशनल लेवल के कबड्डी खेल के आवा। और का, तो हबे। अब जीता ना बेशक, अब जल्दी फटे तैयार हो बेटवा, चला, चला चली। ऐसे ना चली का? अरे ऐसे चला ससुर, कपड़वा बदले कुछ ना हो, सकलिया मतलब है। और का? लड़की शकल देखी। चल फिर तनी सेंट वेंट मार ली, नहीं तो बदनामी हो जात ना, नहाए धोए ना, ये क्या? अरे ससुर, अपना सेंट मारवे, बाप ससुर का गंधा था वैसे। सारे हरामी। और चला तो आ ससुर, अगर हुआँ उल्टा सीधा अगर कौनो काम करे ससुर, मारा मुँह तोरे मुँह, डंडवा मुँह में चला जाए सारे। बैठा, तू शादी करावा था कहानी का। ससुर, ता सारे हम 10-15 रिश्ता सारे कैंसिल होइ गए, तो सहूर होइ गए। ऐसे निकला चला, शॉर्टकट है रस्तो भाई। आराम से चले ससुर, गिराया तब की मारा तार टूट गए हाथ। अरे डिंकी के माई, ए डिंकी के माई। हाँ पुरखा भैया, आइ गया? अरे तू तो कहू चला घरा, का व्यवस्था कुछ बनाऊ? बस बस, निकालत ही कुर्सी, ओसे भी आवत हाँ। अरे पहुँचे वाला हाँ भाई, ये पानी पत्ता का इंतजाम करा। ठीक है, रुका, कुर्सी ले चला धरा। हाँ लावा जल्दी। अबहीं आए जइहें रिश्तेदार घरे पे, तू वह जोन कहा थी। ला। लगावा जल्दी, नहीं तब की सारे सटिया के भाग गए ना, फिर देखी कौनो इंतजाम है ना आया तो ऐसे भाग जइहें की। अरे कुछ मर मिठाई की व्यवस्था करे यहाँ ना। हाँ ठीक है, अउते होइहें। देखा तैयारी वैयारी बनाए ले, कौनो कमी ना होए पावे अब की। तैयारी होइ गया है सब। हाँ, बिटियो के तैयार कइ दे, बढ़िया मेंटेन में। अच्छा, ई बतावा, हम कैसे लागत ही यार? तू तो अच्छे लागत है, का बात है जौन पूछत है? अरे, वैसे हम कहे, थोड़ा अच्छा जनाए के चाही ना। हाँ, सही है। हाँ, ठीक है, इंतजाम करा, मर मिठाई आवइ दे, तुरंत होइ जाए जनाब की, तब की भाग गए रहन। आवत ना रहा कौनो जतन तो मनाए हम। तब की तो ऐंठ के भाग गए रहन। अरे ऐंठ के भाग गए रहन, देखू तो लड़की देखबे ना बहन, वही बा खिसिया आई हन सरवा। अरे भाई, ये पुरखा भैया जा रहा। अरे भैया लल्लन, अरे सदिया में तोहार ना होइए, गड़िए चलाए लेत है। अरे भैया, उमर, अरे रहा दे, बोलो आवाज है भैया। उमरिया भी ज्यादा नहीं भैया, भैया, एक बेटवा भाया। अरे लल्लन भैया, दांत बाँट टूट जाए, बुढ़ाई दांत, एक दी रोटी खाए बरे तरस जाबे। नहीं लगवाई भैया, भी एक के साथ बुलेट चला ली, ऐसा नहीं है। अच्छा, अच्छा। ला, दा बैठा, बैठा। समधिन से मुलाकात करे भैया, तरस गया रहे। हाँ। ये कहा भैया, ताल उमर बड़ी हो भैया, हमारा उमर कट जाए। समधिन से मुलाकात करा दे भैया। चल, बेचैन रहे भैया, रिश्ता अगर हम आई तय हो जाए, चल भाग खोइए। यही बरे बोला। हाँ, हाँ, सही है। बैठा। बैठा, बैठा। नहाए धोए ना, वैसे भागे आए। अरे, कौनो दिक्कत, ठंडी है। बेटा, उन्हें सर देखा, रास्ता में उतर के कहा, "भैया, हमरे उ लाग गया, सू, सू।" हम कहे, "कैला ससुर, यही रास्ता में।" नहीं, जरूरी है, पता बिराजा? हाँ, बिराजत है, बिराजत है। अरे, बाबू, पहुँच गया? अरे, सारे ललाई, ये ससुर, भैया, वो झांसी में घुसुर गया ना, 1 घंटा लगा दे, पता ना ससुर में पेशाब करता है, पता ना क्या करता है। ये आदत खराब है सारी भैया, बचपने से। अरे लल्लन भैया, लख ले गिरा, पता लाग कौनो। बैठा, भैया, बैठा, ऐसे बैठा। ले भाई, ले बैठा। बैठा, ऐसे। यहीं बैठ गया होते हैं। बैठा। अरे ठीक है, ठीक है। बैठा, बैठा भैया। पुरखा भैया बैठा। लल्लन भैया, कौनो दिक्कत परेशानी तो ना है भाई? ना है भैया, नदी पार करके नहीं आते, ऐसे रोडे रोडे आवत है, कौन दिक्कत खाए? अच्छा, हमारे लठी चलावत था, थोड़ा बैठा। अरे रहाई दी, क्या तुम बेइज्जती करावत है? बेइज्जती ना है, हम सोचा थी बेइज्जती इंसान न करावे, ये मेरे लठिया ले रहे, अगर एको कुचुर कुचुर करे रहे, मुँह में ठोस दे सारे के। हाँ, ई तो बा। अल्लाह के मर गए सारे। वैसे कौनो काम के नहीं है सार भैया। अरे चुप रहता, घरा बिगड़तो रहता, यूं आए के चिल्ला। सारे तो ऐसे सहूरे है। अरे देखा दुल्हन, इनका कहीं परेशान ना हो भैया, ठंड के सीजन है। अरे तो का हुआ? चला लावत यहाँ पी लेते हैं, ऐसा बात नहीं है, जानते हैं दुल्हन। पीला ना कहबे, तब की टाल ली ना, अब की टाल ले तो फिर उहे कहबे। अरे लल्लन भैया, कहे दंतवा लगवा ली। भैया से काम चलाऊंगा भैया। अच्छा। बिना फुलाई के हम खाए ना पाए, एक एक घास रहता तो बहरे आ जे खा ले। हाँ। हाँ, हाँ। अगर गुड़ होता तो गुड़ ला दो, ज्यादा अच्छा रहता है। अरे, गुड़ा हो तो बातें बदल अरे, जाए। खा लेते तो। पी ले भैया, पी ले, शर्मा का क्या है? नहीं, खाते पिए ना चाहिए, पानी नहीं हुआ है। जानता है, गुड़ा रहन, लेकिन ओमे चूंटी परा रहन। अरे चला ठीक है, इतना समझू बहुत है भैया। हाँ। एक एक जन यहाँ कहीं लखा है ससुर, चाहे मरे चाहे जिए। हाँ, और का? लेकिन रिश्तेदारी भैया हमका एकदम सटीक लागत है। नहीं, आदमी अच्छा है तो। बस ये और सब भैया बढ़िया है घरे में? अब पता नहीं, दुल्हन से पूछा। दुल्हन सब ठीक है? सब बढ़िया है, सब बढ़िया है। भैया तो जमाए रहती हरदम। अबे नहीं, चक्कर में बहुत जमाए के आए थे, कहे थे, सारे गाए गए कम का बातचीत तो है भैया मेरे। अरे बियाहवा कराऊ तो, माँ सेट कराऊ तो। कुछ ज्यादा नहीं बोलता तू? नहीं दुल्हन, हमारी आदत क्या ज्यादा बोलेगा। चला ठीक है भैया, अब दुल्हन उल्हन बुलावा। हैं? भैया देखा, हमारा दांत चला गया, इनके कनवो लागत है चला गया। नहीं, नहीं, सुन नहीं पाए। हाँ। लौटानी कुमार ये है थोड़ा। संजय साहब, एक कड़ू तेल डाला, देखा सारे सुनाए लगे। हाँ। का कहा था? हम का कहे, अबे कुछ नहीं कहे हम। तो कहा कुछ? कुछ कहें। अरे बियाहवा का बतिया करबे। हाँ। अच्छा, हाँ। उ लड़का दी लड़की बा बोलावा। बोलवा दे। देखा जाए भैया, कैसे है। हाँ। बोलवा दे। दुल्हन, हाँ, देखा, तैयार करावा। रुका, लिया क्या बताइए। हाँ, बढ़िया है लड़की, कहत रही हाँ। दुल्हन, हाँ। अभी भैया दुल्हनी बरे शहर बेचैन है, हम समधिनी बरे बेचैन है। कौला, कौला बिन लेत तबे हम जान गए काम करता है। सिकौला कौन काम है भैया, तब तसला उसला चलत है काम। हमका लाता बाबू, आपकी बियाह होए से होई है। होए, सबर करा होए, कुछ उल्टा सीधा ना करबे, ससुर उसट्टे होई है। हाँ, ई तो बा। आजकल के जमानो में वैसे चलत है। हाँ भैया, हाँ। जाना था लड़की एकदम काम करता है। भैया काम करता, क्या भाई करे भैया, हाँ। काम बहुत ना करे तो का मतलब है? और का? बेटा, हम लोग साथ हाय। अरे नमस्ते। हाय। अरे तो भैया बहुत का बहुत बदतमीज हो। देखा भैया, देखा भैया के है। जब ये ऐसे तो इनका लड़का कैसा होगा? बदतमीज है। हाँ, पहले जाना था का? अरे भैया, एक का बताई, बहुत लड़की है भैया ई। तुम बदतमीज हो। अरे लड़का ऐसे नहीं बोलना चाहिए किसी को। शकल देखा भैया, समधिनी मिलत है। ये बहुत बदतमीज लड़की है भैया, कैसे रिश्ता तय करबे? अच्छे हो? कैसे मालूम है लल्लन भैया? अरे रास्ता मिले ना भैया, बहुत उल्टा सीधा बोले रहे। अब बताओ, मेल खाए हमरे बेटवा के साथे? हाँ, तुम्हारा बेटा मेरे साथ मेल खाएगा? खाएगा। उनको देखो पहले। उससे नहीं, मतलब पढ़ा लिखा है, समझती है? मैं भी पढ़ी लिखी हूँ। कितना पढ़े हैं? जितना तुम पढ़ नहीं पाओगे उतना पढ़ी हूँ। हमारा बेटवा आठवाँ पढ़े भैया। मैं शादी नहीं करूंगी। सुना पहले, हमारा बेटवा आठवाँ पढ़ा, नौवाँ पढ़ा, भैया 10वाँ बस फेल हो गया। आज इससे नहीं, फेल नहीं भा। लड़का भी वैसे ही रहेगा। पहुँचे वाला रहन स्कूल में छुट्टी हो गया। हाँ, लेकिन कबड्डी में बहुत आगे है, एक से बढ़ के एक पहलवान पटक दे। जब आप इतने बदतमीज हो तो वो कैसे रहेंगे? अरे इंटरनेशनल खेल खेले है भैया। नहीं चाहिए। मैं शादी नहीं करूँ, वैसे भी मैं किसी और को पसंद करती हूँ। और का भैया, कहाँ फंसा था यार? बहुत रद्दी मनई है यार ये सभी। अरे लल्लन भैया, हमरे समझ से बाहर लागत है। देखा बतिया ले भैया, अगर सेट खाई जात होए, हम तो समझ रहे सेट खाई जाए भैया। अरे करा देता बाबू, जान ले आठ जगह बियाह ना करा। हाँ, आठ जगह हो, अगर ना कर उठे नौवा होइए। देखा बतिया ले भैया, अगर सेट खाई जात हो ठीक है। भैया। हाँ, बताइए लल्लन। ठीक है। बिस्कुट वसा तो चाप डाले सब। अगर मेल भाव नाय बैठत है तो कौनो बहाना बताई कि देखा बतिया लिया, अगर सेट खाई जाए तो अच्छी बात है। नहीं बैठत है। जहाँ तक है हो ही जाए सेट। ना करे दूसरे के लड़की सही है। हाँ, ई तो बा। जब नहीं बैठत है, जुबान बेशक खराब है, लेकिन सही है लड़की। अरे जान ले बियाह हो जाए तो हम समझा गंगा नहा ले बाबू। गंगा नहा ले। अरे लल्लन भैया, कैदा गंगा न नहाए। भैया, हाँ। गंगा के नहाई है भैया। एक महीना हो गया ससुर नलका में नहाबे नहीं करते। गंगा नहाई के ससुर गांड फाड़ गए। हाँ। सबके बस के बात नहीं है, ठंडा पानी है। हाँ। कहा थे भैया, बतिया ला, ई कब ताई डेटिया रखा जाए बियाह भैया? अरे लल्लन भैया, डेटिया का अरे अगले महीना में कह देते ज्यादा ना, सही। एक महीना ना भैया, एक आधे 3 महीना भाई मौका दे भैया, हम हो भैया हार और बनवावे के पड़े ना दुल्हनी बरे। अच्छा। गाड़ी बुक करे के पड़े, डीजे बुक करे के पड़े, हर चीज बुक करे के पड़े भैया। अरे लल्ला नहीं सुना भैया, हाँ। डीजे बुक करे के पड़े हैं। हाँ। अब सोचत है बढ़िया शादी होए, 20-25 गाड़ी जाए। अरे लल्लन भैया कहा ना, रे? ना, नहीं जिन कहा भैया, हम कभी का कहा बे? रिश्ता तय है, ठीक है, 2-4 महीना मौका दे सारे, पंडित बुलाए के डेट फिक्स करा जाए, छुट्टी है 2-3 महीना में, आराम से फर्स्ट क्लास काम हो जाए। अरे लल्लन भैया, वो बात ना है बा। अच्छा, का बात यह है? लड़किया कहत यह है कि पसंद अरे यार भैया, का बात यह भैया? लड़किया बेशक छोटा है, लेकिन ऐसा नहीं है, एक एक काम बहुत बड़ा बड़ा है भैया। तू बाबू अपने व्यवहार के चलते हमारा नाश करा था जिंदगी, इनका इनका अगुआ जिन बनावे करा। ए समधिन, ए बेटी, हियाँ आवा तू, हियाँ आवा, हियाँ आवा। तोका बुराई नहीं है बेटी, सदिया कइ लेबू बेटी, चैन के रोटी खाबू हमरे खिया, ऐसा नहीं है। नहीं, हम ना करब। के है? हम है, हमार बेटवा है। एका बनाए खाऊ, दो चार रोटी एक खाए। नहीं, लेकिन हमका पसंद ना आया। अरे बाबू, हम बना खवा दे। दूसर के पसंद है भाई, हमारी जिंदगी खराब कर दे साले के। 500 का तेल फूंक डाले, 600 मिठाई। आपकी लल्लन भैया लाउत ना रहे। मिठाइया कहाँ बा? फूके हा तो। हाँ यार, देखा दिमाग का असर। असल में हम जहाँ मिठाइया लेत रहे ना भैया, हाँ। दुकानिया सार बंद कर दे रहा ना, ठंडी बहुत ज्यादा पड़ा था। और मिठाइया लाई था हम। हाँ। कलाकंद मिठाई लाई था, ऐसा नहीं है, लेकिन दुकान बंद रहन भैया, अंते जाए मौके नहीं। भौकाल तो धरत तो हा। चलो ठीक है भैया। लल्लन भैया, रिसिया आ जी। रिसियाए ना भैया, हमका बहुत तकलीफ है, हमसे ज्यादा एक सारे तकलीफ है। अरे लल्लन भैया, एक कतो भी दिखाई दे। चल भाई, चल अंदर। जानत है। अब बाबू मजाक नहीं कर, बतावा था, हमारी जिंदगी नाश कर दिया ये कह के। भैया, बेटौना रंडुए रह जाए भैया, नौ जगह होइ गया यार। ऊ बात ना है, फिर से देखा जाए लड़की का। चला, ठीक। अब बियाह ना करे, लागत हमरो ना करे देबे। इतना रंडुआ है तो हमहू के रह दिए। चला। चला, चला भैया। राम राम। का बोलता भैया, रंडुआ है। तो हम रंडुआ रहे भैया, बेटवा होते, चूतिया घोड़ी। ई है अकिल बुद्धि। समझ नहीं है ससुर के। नासमझ हवे, नादान। अबे एका खिलावा। हाँ, खिलाओ ना बे, इनका सोचा एक आध महीना डेयरी दूध लगवा दी, पिए ससुर। हाँ। दुबारा दिखा दिन पर बताओ, तो अगुवाई से अगुवाई करा अभी। आवा। चला, चला ससुर, आराम बैठ, आराम से चला ससुर। अरे चलता, तेल नहीं बा। देखा, तेल नहीं है, अब टंकी ताई पैदल जाए ससुर। अच्छा भाई। बहुत नालायक औलाद है सारे।